कहो बाबू। हाँ। ई बतावा, जीजा छुच्छे हाथे चला आएन, मिठाई ना रही। अरे चुप रहे, कुल ना बोले, ना रहा। तोहार ना खाए मन कहत का? ऐसी बात ना है, तो ना पैसा ना जाएगी, नहीं ना जाते। ये देखा, पता नहीं केकर फोन आवत है। 4 साल बाद आई ही, मिठाइयों लिए ही, पता नहीं कौन जीजा हैं, जीजा कोच हैं। बात सही कहा तो, लेकिन कुल काहे ना चाहे। सुन नहीं, बस गरम बात है। हाँ, तो आप दामाद हैं। ले आओ। ससुर जी। खुश रहा, खुश रहा। जात है। जाते हैं? हाँ। बेटवा। हाँ। सामान देखा, पैक हो गया? अरे, हाँ, सामान ठीक है, तू ही बैठा, हम तुरंत सामान निकाली पहले तोहार। अच्छा, ले आओ, ले आओ। पागल है तू, बैठा। कहाँ था सामान? आई जी, कमरों में बात है। अच्छा, रेडी है। यहीं रहना जीजा। अरे, अपने बहनी को बोल दिया, जल्दी तैयार हो। अच्छा, अच्छा। और? ठीक बा। पानी में धान वान लग गए? पानी में धान लगा, धाने पानी लगा। ओ है, धाने पानी वानी। तोहार आदत बचपन से गए ना, बोल, ऐसे ही बोल निकल जाता। बाबू। हाँ, अरे रखा, रखा, रखा। अरे बाप रे, का भरवाई है हम? अरे जाए दे, भैया नहीं है। ये कुछ अलग दिमाग है इनका। का है? कैसन का दिन का का भरवाए हैं? फोकट में आए हैं इनका? अरे वो नाज हैं। अच्छा। हाँ। अरे बाबू। अरे देखा खाली होता कौन आफत अब आ जा। मिठाई काय काय? हमें जाने का पगले। अरे भाई, ललचा है का? लिया है कौन है? ले जाए के तैयार है। ये बोला था। अरे भाग माने चला आया है तोहरे घरे। ऐसे ना बोल जाता ही। ले जाए मिठाई तो वहीं खाया। हाँ, कौन मिठाइया है ये सब? अरे का ही देखा था वहाँ। जीजा, हाँ। साइकिलिया तोहार कहाँ बा? कैसे ले जाबा? साइकिल तो बाबू ले चला गए रहन बाजारे, भाड़ा से आए रहे हम तो। मुड़े जाबे? अब नहीं, कैसे ही? अरे हाँ, हमें पैदल जाबा, ए ले चल पहुँचा दे बस। पैदल ना जाबे। तो मुड़े चलबो? ग्वादा पाती धरे रहे, पैदल हाथ झुलावत का, कैसे लेके जाबा? हमार बिटिया कैसे जाए? अरे अम्मा, हम माई, आपन वाली साइकिल दे देत है, ठीक? हाँ, आपन साइकिल दे। हाँ। साइकिल ही पतलात के लेके चला जाई, हमार बिटिया का पैदल जाए का? बोला जी ना भाई, आए गए हमरे ऊत, बड़का बन के पीछे धीरे धीरे हटावा भाई, पता कहाँ गई बा। समझत हो ना, समझत हो? लिए जी, जी, हमार साइकिल ले जा, हम आई लेके आई। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, दुल्हनिया। हाँ। समझ गए। बहुत समझदार है मैं। कहाँ बा यार? अब इनका मेहरारू पता नहीं समझदार बड़ा है, लेकिन बहुत समझदार है। माई, का करी अब? अब का बताई बिटिया, हम ऐसन ना जानत रहे, हाथ झुलावत कहीं तो पैदल का बाबू माई पैसा वैसा ना दे रहे हैं का? चुप ही रहू, अपना हीरे माई के इंग्लिश नहीं बोला है। हमार साथ देखे तो कितना लायक बने। इतना सामान ले चल था, दे दिए, तोर माई गाय जाई। इसको तो छू, हमारा मुँह चिउरा हो गया। माई के देत है? रुका, अब उठा चला सामान लादा कहा। तो तू कहा, अरे अब दामाद जी, अब उठा चला सामान लादा। चल भैया। चुप ही रहू। अरे उठा, उठा। चला, लादा सामान उठा। आ गई साइकिल? हाँ। हाँ, मिठाई हमें दे दे, एक लदवा। लदवा दे। कहो जी, एकदम घाव घटते हैं का? अरे यार, वहाँ छीट गया यार, मिठाइया यार। माँ बूढ़ा दे हैं। ले आओ सामानवा। कैसे कुल ले जाबा, कैसे दीदी के हमरे बैठैबे? अरे तोहरे दीदी। ले भारा निकटो। अरे सब चला जाए, हम ले जाब ना। तू हला, एक मिठाई हमार पकड़ा, आराम से पकड़ा। हाँ। देखा खोला जी नहीं तो। हला। और एक एक कहाँ रखबे? हम जाबो अब ना। कैसे ना जाबू तू? हम साइकिल से ना जाब। नहीं, यहाँ जहाज आए, बड़ा निक रोड तोहरे नहीं है एक बार। जब तो राती का वो किया ऊपर चल रहा था वो। बोल जी ना भाई, बात में रखबे, जान गए तू एक कबाड़ चढ़ो, किछु निकल जा। तोरे में हो गया है क्या? नजर मारती नहीं, अब मेहरी कपारे चढ़ाए आई हर हमेशा। ये कपारे ना चढ़ाए है। समझ ना पावत हम। हाँ, इन्हें समझ पाई बाबू, इन्हें पीछे समझाई, समझौता। आज आज बवाल हो जाए वहाँ। का करी माई? अरे अब, अरे हरिया निकल, हरिया ओकरे हाथ में। अरे यार, चल, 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 चल। अरे रुका रहता है। अरे मोरी माई, ये का कर? अरे ये बुढ़िया हमार घरवा को उठा के देते का रे? अरे मोरी। ई के है? आई हो माई पूरा। यही बेटा कहे निकल ले, तुम निकल ले, ए, इतना मत समझ में जाए। अरे, ए, ए, लालू जी नहीं हमारे भाई। ए, बूढ़ा, जब हमार विदाई करे को ना, दादी के गाँव तोरे 1 किलो मिठाई ना डाला। हाँ, माई ना देती, पता है। ए, तो राहे तलवे पर आए ना, बढ़ाई ना। हम समझो ले बढ़ जाए ना, तब झगड़ा और मजा आए। थोड़ा पीछे कर। तलवे उठा लिया। रुको, चल। अब तू, हाँ, अब हमार विदाई कहो जा। चला जीजा, निकल, निकला जीजा। नहीं, गाड़ू तो हाँ, फूक ना। अरे सुन लो। पहले छोड़ा यार। अरे सुना साइकिलिया। हम ना जाए देबे। अरे, रो, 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 जीजा, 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 जीजा। ना जाए। कहो। हम ना जाए देबे, खूब मिठाई। ए बुढ़िया, हमार को भाजी लगा। हमार मेहरारू हो। ए भैया। हाँ। ए भैया। हाँ। तोरे ससुरारी ना आई, आज तक जैसे एकर माई ना, जैसे नहीं सकत हन, क्यों माई ना दे क्या? तू घर लूटे ना, हमार सारी काम निकलती है, बस, बस, बस। ए, ए। हम ना जा भाई। जीजा, ई जातन पुण्य घरा। पुण्य घरा? हाँ, पुण्य घरा वही चलत है। अरे सुनबा, ई कुल समनवा ले ना जइही। अच्छा, घरे ले जा। हाँ, घरे गिरही। भाई क्या आवत है, अरे, भाई? काहे तो तुम सिखाओ बने। भाई क्या आवत है? अरे यार, रुक, रुक। हे, ए बूढ़ा, ई हमारा अठैची काहे देलू है? काहे हमारा अठैची देलू? लुगा भर के ले जात है। हम अठैची अपन ना जाए। हम लेके जाओ, हम ना हमार ही कपड़ा बा। हम कुल पूरा भर देता है। इतनी नौबत तोहार बिटिया, हमारे बिटिया, बिटिया। ए भैया, कहा था तार कपड़ा फूक दे, पड़ जाए। या, और या। नहीं, अगर पार दे चला हाँ, लगाए के। बोल, बोल, अब सपोर्ट करब तोर, बोल। अब हम को सामान ले जाए दे। काहे ना जाए देबी? ना जाए दे, कमा के बनौले हैं बूढ़ा। करे माई पता। ए भैया, चुप रहा। कहत हन, अम्मी कमाई बनाए बा, का हुआ नहीं बनाए, न कुल नासत कई देथन जब से आई हैं। सही कही, छुछुआत कावत नहीं घरे से। हाँ। अब बहिनी के देखत हमरे ज्यादा जरत बा। तारे भैया, लूटा है, पहले सुना। लूट के लेके चली तोरे भाई भौजाई कट बने कट दही का तो है। ओइसे तू सब अब ये सुने के लगे। ज्यादा बोला मत, तार जबान हम वहीं उपाल हो जाए। हम और ही जरा बताए थे, हम सिला जिन ज्यादा, जा मत कर। अरे चुप रहो। काहे चुप रही? काहे चुप रही? हमार घर उस उठाओ। बाल आश्रम में बोले चल जात हूँ, मेहमान आए हैं, लोग सामने बोलत हूँ। मेहमान आए हैं। कमान जी, कबो एक पौवा मीठा लेके मेहमान आई ना, हाथ झुलाओ के चली ना ससुराल, शरम आवे के चाहिए। शरम आवे के हे चाहिए। बाबू का चुप है, हम जाब नहीं नेवासा ले, बताए देत है। ए, तो का दूरी समझे बात करो, मारा बस धौड़ा मत। अच्छा बस, सौ बातें का कई बात कहा, ओके त हम विदाई देत है। खेत कियारी घर दुआर कुल लेके तू बाटू, अब भाई उ ना जाए, तोहरे हम हिस्सा बटाए देबो। हट माई, हट। कपार अरे, फोड़। अरे जाए दे। ए माई, अरे, माई दे, माई दे। ओ देखा। ए बूढ़ा, तो हो जा, तू बाहर के घरे साथ की कैसे भाई आओ, हमार बिटिया भेजा था वो। बहुत बोली। ना बोलब, जा, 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 जा। बहिनी के विदाई मरे दिक्कत करे बा। देख ना। बार बार बस याद बा, मोरे चल जाइए। एका पहले ही कहत रहे बियाह कर ना ठीक बाटे। अरे डेरवा दे माई, डेरवा दे है। कैसो? जीजा के अरे पकड़ ले, जल्दी लियाओ। लियाओ, लियाओ हो, लियाओ ता, लियाओ, बिदाई करे में तनी नौबत के है। कुल हिस्सा पूरा घर दुआर कुल अपना लेहे बा। चलो। बिटिया हमारा आए, एक महीना पर रहिए के तो नौबत चार मचाए देहे बा। ए मारा। जीजा। कहो लड़ाकू खानदान ए जीजा, एके तू एके पकड़ ले, इतना ले निकल ले, और हम एके बिहान पहुंचे। तो गोड़वा ना धरी। नहीं, नहीं, गोड़वा जिन धरे लग, डगरिया तू। चला, चला। चला, डगरिया। पहुंचाए दहो।